सरवा, जितना हमार तकदीर जबर हो, उतना जबर केहू के तकदीर होबे न करी। 18 साल होते हमें नौकरी मिले वाली हो। सोनुआ। का हो चाचा? कहाँ जात है? जात रहे चाचा दर्जी के यहाँ वर्दी सियावे। वर्दी सियावे? हाँ। वर्दी कौन काम है तुके? अरे हम पुलिस के पेपर दे का आई, हमार पुलिस में होइ जाई। होइ जाई? और का? करे सारे भाई नाइन बा, वर्दी सिया के सरऊ बरसात आए ना, छाता खोल के खड़ा होइए। अरे मर्दवा, एकर कौनो मतलब ना, आज हम जानत ही होई, काहे ना होई हमार? ओही, ओही ना, सारे वर्दी फर्दी मत सियावता है। यही देखा तोहरे छाती पे दौड़ा भी तो तोहरे समझ में आई। जा सियावा वर्दी। ए झिंगना, झिंगना, ए झिंगना। का बाऊ? का बाऊ करत है सरऊ, यहीं घरे में बैठा है। सोनुआ हमसे रस्ते में मिला रहा, जात है वर्दी सियावे। वर्दी सियावे? तब का? कैसन वर्दी? पुलिस के इम्तिहान दे हो, कहा इम्तिहान हमार बहुत बढ़िया बाबा, हम पुलिस होए वाला है। रिजल्टवा आई का? अरे सारे रिजल्टवा आई जाई, जाए तहूँ वर्दिया वर्दिया सिया लेते काहेन? अरे मर्दवा, ऊ सरवा पागल हो, हमहू पागल ओकरे पीछे बनी आई। रिजल्टवा आई जाई तो ओकरे बाद जाब सियाई वर्दिया। रिजल्टवा आए के बाद जाबे सियाइबे? और का? अरे सारे, उ तो पहिलवे के सियावे। पहिलवे सियावे गए बा ना होई, सरवा ताला मार के वहीं पेटी में रख के अपन घूमी। चल ठीक है, कहा थे तैं। मेलू, ए मेलू भैया, मेलू भैया। का चिल्लात है यार? अरे झिंगना के वर्दिया सियाया? वर्दिया हम सियाइब ने, तोहे कौन चिंता चापे बाय? हमार सोनुआ गइल बा सियावे, उहे बतावे आए हैं। तू चूतिया है एक नंबर के ने, जो सोनुआ के वर्दी सियावे भेज दिया, हमसे रस्तवा मिला रहा। हम चूतिया थोड़ो ही जौन झिंगना के पहले वर्दी सिया देब। अगर तोहरे पैसा न हो तो हमसे पैसा ले ला, जाए सिया ला। जुगनू, पैसा बकचोदई हमरे सामने तू मत करा करा। पैसा हमरे इतना बा, तो हम खड़े खड़े खरीद सकत हई। उ तो देखाता बा तू कितना खड़े खड़े खरीद लेबा। एक ठे वर्दी सियाइन पावत है, बिहान के जब रिजल्टवा आई है, हमार बेटवा चला जाए, तोहरे पास वर्दी नहीं पहिर के का हो जाई सारा, भगाए दी ओके कुल। बकचोद है का, तोहरे बेटवा कहाँ से रिजल्ट आई? उ पागल सारा पास होई? उ तो तोहार बेटवा पागल बा, हमार ना बा, उ तो पता चला तो केकर हो। करे सारे का करे यहाँ आके हमें पैसा त देखावत है, हमार बेटवा होई कि ना होई, हम तोसे कहे गए रहे। चला ठीक बा, जा। चूतिया सारे नहीं त यहाँ आके पैसा देखावत है हमें, जा अपने बेटवा के वर्दी सियाए ले। कहाँ से आवत है रे? हे बाबू, हमार रिजल्ट आई है। रिजल्ट आई है? हाँ, हमार बैग लेके आवा, चला ही लागे, मैं बस पकड़ावा, तुरंत ट्रेनिंग पे जाए का। आ जाए? अब्बे बाबू, अब्बे। लेके आओ थी बेटा। आवा भैया, आवा, बस जाए वाली हो, आजमगढ़, अयोध्या, लखनऊ, आइया, आइया। ए भैया, एक ठे लखनऊ टिकट दे। ठीक चाचा। कार सुनियो तैं? का भाई चाचा? अरे हमरे झिंगना जात बा लखनऊ पुलिस के ट्रेनिंग देवे, तैं कब जाबे? अरे चाचा, रिजल्टवा आयल, हमार पुलिस में भयल ना, वर्दिया हम पहिले में सियाए भए रहे, हमके पैसवा डांड होइए वर्दिया वाला, बस में कंडक्टर लग गए। बस में कंडक्टर लग गए? हाँ, यही पकड़ा, हमें 500 रुपया दे फट से। अरे 500 रुपया, तोर बाप के सारे बहुत बड़ा गर्दा बान्हत रहा है भैया, उनके बसिया भाई दौड़ के पकड़।